ललकी, का जवानी मोरी भटकति बाटी आत्मा की नाहीं इधर उधर? आजकल हमरे घरा वर नाई भटकती। काव हमार बड़की जिज्जी, तू ही बतावा हमार बड़की जिज्जी, काव आए तोहरे घरा वरिया, आइल तबो त भुसुराइलू। हाँ बहिनी लोगन, भतार काटी बगैर जरूरत क त आइली नाई होइहैं, जब जरूरत लगल होई त भागल आइली होइहैं। सोचले होइहैं भतार काटी के बड़की जिज्जी से कहियो गरजिए नाई परी, ई नाई जनतिन कि एक से एक मनइन के बड़की जिज्जी से गरजी लग जाले। का भइल हो हमार बड़की जिज्जी, बड़ा कोमा में जाई के सोचे लगलू हवे? कुछ नाई रे ललकी, का होई? बोल फटाफट जौन बोलै के होए, ज्यादा मसका माती मारू, हम जानत बाटी त कौनो जरूरत से आइली होबी। बोल का चाही तोके? अरे हमार बड़की जिज्जी, तू एतना हमसे प्यार मोहब्बत करैलू कि हमरे दिल क बतिया जानी गइलू कि हम कुछ मंगही आयल बाटी। ए हमार बड़की जिज्जी, का बताई, तनी हमार बड़की जिज्जी तेवना दइ देतू ने आजू। खाली भतवा रोटिया बचल, हमार बड़की जिज्जी, दलिया सब्जिया खतम ही होइ गइल बा। तनी दइ दे एक कटोरिया, चल के चभक लेई। देखलू बहिनी लोगन मंगिनिया के, जानत बाटी मंगिनिया के, वैसे नाई आवती, जब ई मंगिनिया आई तब कुछ मंगही आवैले। हवै हमरे बहिनी लोगन, लेकिन त जात बाटी बहाना कई जाबा देब नाई, तब का जहिया हमरे घट जाला, मांगे जाइले तहिया नाई यहाँ लोगन के रहत। कहिया बड़की जिज्जी बहिनी रहल ओराई ग, तनकी पहिले अबै चाहत रहल, खूब बढ़िया डायलॉग मारैनी। तेन से कम हमहू नाई है बहिनी। ए बड़की जिज्जी, दे दे, दे दे, हमार बड़की जिज्जी, ज्यादा सोचा ओचा मत, हमरे बड़े तेज से देखा, देखा पेटवा में केतना तेज से भूख लगल, पेटवा घुड़ुर घुड़ुर घोए घोए बोलत बाय खाना खातिर, पेटवा में त चूहा कूदत बाय हमरे। का बताई रे ललकी, जा रानी मोरी, आज त जवन चीज मांग लेहली, का बताई, हम त नाही करत नाई बनत, लेकिन त का बताई ललकी, आज तोरे बड़ू जन से झगड़ा लड़ाई होइ गल, आज हमरे खाना में नाई बनल बा, त हम कहाँ से तोके दाल सब्जी देई? आ तही बताओ ललकी, आखिर हम त बनाइब त बनाइब का? हमरे घर में नाई दाल बाटे, ना साग बा, ना सब्जी बा, का बनाई? जानत बाटी जेतना साग सब्जी खातिर बनवरिया के पैसा देइला, कुल जाला वही ठिकवा पे दई के आवाला, पी खाए के आवाला पैसा उड़ाई के, न साग लाई न सब्जी ले आई। वही खातिर आज झगड़ा भयल, ए आज बहिनी कुछ नाई बनल ललका। का बताई, आज त हमरो बड़े तेज से भूख लागल बा, कहाँ अब हम जाई मांगे कैसे? अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार बड़की जिज्जी, तब तो तोहर दुर्दशा बड़ा खराब बा। बड़ू जन के ई कवने आदत होई गेल बा, पी खाए के साग सब्जी नाई ले आवत है। अब का बताई ललकी तोसे, अपने मर्दे के अपने घर के बुराई बतियावा तब बेइज्जती बदनामी बा। का करी, अब हम ही जानत बाटी कैसे कैसे हमें अपन दिना गाछत बाटी है पियक्कड़वा के सथवा। तब तो बहिनी हमारा सही बाटे, भात रोटी बाय, चलत बाटी टमाटरे के चटकार के चटनी पीस के भात रोटी खाए लेबे। बड़की जिज्जी के घरे कुछो नाई बाटे, कहीं बहिनी लोगन भतवा रोटी न बड़की जिज्जी मांगी लिए। ये बहिनी लोगन ऐसे आराम से निकरी ले हमें। ए हमार बड़की जिज्जी, तब चलत हई हमार बड़की जिज्जी, जनती बाटू घर दू चट्टी चौआ बाटे, भाई भाई अब चिल्लई है। हाँ हमार बड़की जिज्जी, जनती बाटू बूढ़ा बाटी नी, अगर एको मिनट छन नाई देखिए तो वो डरा हर देवा लगई नी भैंसियन गोरुअन की नाही। चलू ललकी चलू, का बतइबे करी। देखलू बहिनी लोगन हमार एक्टिंग, नाई देवे के परल, देखा अपने भागे लगली। अब सोचत होई कहीं बड़किया जिज्जी कुछ नहीं मांगी ले। आ कहा बताई बहिनी लोगन, खूब बाका है देश दाली में तड़का, सब्जी में तड़का लगाई के भात रोटी कुल बनवले बाटी, लेकिन त का करी, अब भतरा काटी खाई ही बैठी जाई हमरे घर। यस हमार बहिनी लोगन बहाना मारल करा कि केहू के तोहरे ऊपर शक न पहुँच पावे कि झूठ बोलती होइए। देखा जैसे ललकी के विश्वास होइ गेल पूरा पूरा बड़की जिज्जी सही बोलती बाटिन, लेकिन त बहिनी लोगन कुल सरासर झूठ बोलनिए से। अरे बहिनी लोगन, कहीं सुनी त नाई गई, फिर से लौटी गई। अब का भइल ललकी? अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे के ने एकठी बड़े जरूरती बात से आयल रहनी है, हमार ध्यानवा चली गयल, भुलाए के जाए लगनी हमें। का भइल ललकी? गौवा गाड़वा में कौनो बात ही होई गेल? देखू ललकी, कौनो निक निक शुभ वाली बात ही रही, बढ़िया बात रही, तब बताए, आ नहीं तो दुख खबरी रही तो मत सुनाए, खुश खबरी रही तो सुनाए। जा हमारे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया ई बात ही बाय। हाँ हमार बड़की जिज्जी। ई हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी के खेतवा ओर कहियो गइलू है? ओनकर उ तरुइया रे दादा रे दादा, हमार बड़की जिज्जी, उ लमहंग लमहंग लमछरी लमछरी एकदम से झप्पादार तरुइया, नेहरुआ सरपुतियावा एतना फरत बा, मुअल कहो हमार बड़की जिज्जी पतई लौकती नाई है। खाली उहै नेनुआ सरपुतिया हमार बड़की जिज्जी। अरे दादा रे दादा, हमार बड़की जिज्जी, देख के हम तो दंग रह गईनी दंग। ई कवन बिया अब की दखिनहो जिज्जी बोए बाटिन अपने खेतवा में कि एतना फरत बाय। और देखत बाटू हमनिन के एको डिड़ोइयो नाई हाथे पे धइनी। का करबी ललकी दखिनहिया भतार काटी, खाली दूसरे के देखै ला तब देखि देखि छपटिया ले, आ आपन कौनो तिरुन नाई हाथे पे धरती हमनिन के। चलू आज दखिनहिया के खेते में ललकी, चलू आज जतना रही कुली रतिया ही कैलावल जाई। चला आवा हमार बड़की जिज्जी, तू तो हमरे मन क बतिया कहि दिहलू है। उहे हमहू कहा आल रहनी है कि चला रतिया ही कैलावल जाई। अब जनती बाटू जब बड़ू जने पी खान आवत बाटन कुल पैसा कौड़ी, साग सब्जी नाई लेवत बाटन त चोरी ओरी कई के काम चलावे के परी। बहिनी लोगन, दखिनहिया हमन का सहेली बाय, लेकिन त कुल काम हमने दुनहन के चुप्पे चुप्पे करैले। आ जब हमन का कौनो सामान लेवे के रही त पेटे में हली के बतियावैले, खूब ओकरे अगौड़िया पिछौड़िया बतियावे आवैले भतरा काटी के। चलू चलू ललकी, लेट मत करू अबे। अरे दादा रे दादा, उ झप्पा झप्पा फरली बाय सरपुतिया रे मोरी मैया रे मैया। जा रे दखिनहिया भतार काटी, कहियो हमनन के हथवा पे फुलवो बतियावा धई देली होती। का बताई ललकी, चलू आज जेतना तोरी पावा तना तोरी के लई चलू। हाँ हो हमार बड़की जिज्जी, देखती बाटू बजरिया में दादा का मोल देत बाटे, एकदम से आग लगी गई बा सगवा सब्जिया में। दखिनहो तो खूब एतनी बेर चटकार चटकार सब्जी बनाई के जीभी चुटकारती होइहैं। का बताई रे ललकी, कहिए से हमारे नेनुआ सरपुतिया का सब्जी खाए के मन करत रहल, लेकिन तब कैसे कही त कैसे कही हम, मेथी लहसुन का तड़का मार के एकदम से चटकार का सब्जी बहुत नीक लागला। कम से कम पाई जाइला त 20 रोटी दोहरीला हम एकरे सब्जिया के सथवा, आ एक्कै भगौना भात। आ लाई चलब बहिनी लोगन, लहसुन मेथी का तड़का मार के उ चटकार का बनाइब, आ अरवा का भात बनाइब। हाँ बहिनी लोगन, आ बजड़ी का रोटी पोइब, आ धई के खूब खाब। हाँ बहिनी लोगन, ई कुल खइले से पेटवा के बड़ा राहत फायदामंद रहाला, बहुत आराम मिलाला। ई हमार बड़की जिज्जी, बतियौले में बिजी मती रहा। हाँ हमार बड़की जिज्जी, अपने खेते में नाई आयल बाटी, चोरी करे आयल बाटी। आ जल्दी जल्दी तोड़ के नीबू की चला, आ कहीं दखिनहो के बुढ़िया बुढ़वा दखिनहो रखावत होइहैं ने, त जानी ला हमें के ऊपर बहुत जुलुम मचाई दीहैं। हाँ ललकी, हाँ ललकी, हम झप्पवा पे लपटिया आयल बाटी। अब झप्पवा झप्पा देखी के तोरब हम। अही ललकी, कुछ गठियावे के नाई लइके अइली है, कैसे लइ चली? अच्छा चलू रानी मोरी, ठीक है भाई, अपने अचरवा में गठियाई लेवल जाई, लेकिन त केतना अटाई है अचरवा में, खांची खचोली लइके आवे के चाहत रहल भक्कू झाली। हाँ हो हमरे बड़की जिज्जी, झप्पा झप्पा देखी के तोरबू जल्दी होई जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, तोड़ के तू अपने अचरवा में गठियाल, हमें अपनी में, लेकिन त हमार बड़की जिज्जी एकाध झाली वाली आइल होते, अबर ठीक रहल होते, तोड़ के कुली वही में धाय उठल होते, लुगवा के भक्कू। रुक जा ललका बहिनी हमार बड़की जिज्जी, हम लइके आई गल बाटी भक्कू झाली, तोरवाई के धरवाऊ दियत बाटी, अपने भतारे के खेत में आइल बाटू ने, तोहरे लगन के दादा हमरे मर्दा पे बियाहले बाटे, अपन खेत समझ के आइल बाटू, कोहे हमारे दादा के बियाहली लोगन। अरे हमार बहिनी लोगन, आई गई हंकिनिया डंकिनिया, अब तो गाँव भर में बहिनी लोगन बढ़िया बेइज्जती करवाई, ई तो ललकी भतरा के चक्कर में हम फंस गईनी। ई हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, पिछवा दखिनहा जिज्जी आई के खड़ी बाटीन। सुनती ना हईन बड़की जिज्जी, मोटको भैंसियो। सिहकारी मत मारू ललकी भतार काटी, मोटकी भैंसी अपने कनवा में रुई नाई अड़साए बाय, कि नाई ओकरे सुनात बाय, कुली सुनती बाय, खाली नौटंकी करती बाय, बहाना मारती बाय, नाई सुनले के। ए अम्मा, ए बाबा बुढ़ऊ, कहाँ तोहार लोगन बाटा? तोहार लोगन के हमें केतना भूकत भूकत थक गईली है कि घरा मत रहल करा लोगन, खेतवा घरी पहर जाए के बैठल करा, एतनी बेर सगवा सब्जिया फरती बाय। देखत बाटा, आवा, आवा। हाथी असो देहिया क लाज लिहाज नाई जोगवतू, लाज नाई लगत कि हाथी भर देहिया क हमार के बेइज्जती कई देई, चोरी ओरी करत के पकड़ी देई। जा हमार बड़की जिज्जी, कुल लाज शरम धोई के पी गइली बाटू। अहौ ललकी के काटै के हैप्पी छल्ला, आ करै के चोरी, जा रानी मोरी। अरे, का रे ललकी, ई कहाँ आइ गइनी हमने? अरे, ई तो हमरे अखिया से लौकतै नाई हवै, हमरे अखिया में का होई गइल बाय? ई के बोलत बाय? दखिनहिया तै काहे चिल्लात बाटी? अरे हमार बहिनी लोगन, ई तो बड़की जिज्जी खूब बढ़िया नौटंकी ड्रामा बनाइ लेनी। अब हम का करी? जा हमरे बड़की जिज्जी, जानत बाटू तोहरे नाई लौकत, त जहाँ लियाए आवे जाए के रहला बाहर भीतर हमही लियाए के आई जाइला। तनिका हमारे अखिया उधरिए न कइनी है, तब ले तू उधरिए न भाग अइलू, ये तू खोजत खोजत अइली। ए हमार दखिनहो जिज्जी, तोहार कउनो चोरी ओरी नाई करे आनी। देखा बड़की जिज्जी की अखिया से नाई लौकत, बड़की जिज्जी के सथवा आल हनी। अरे हमार बड़की जिज्जी, त तुहे पहिले नाई बतावे के? ऐसा का हमरे बड़की जिज्जी की अखिया में होई गइल कि हमरे बड़की जिज्जी की अखिया से नाई लौकते? लेकिन त कलिया त लौकत रहल दखिनहिया, एकाएक एकर अखिया में का होई गइल, टकबाई पकड़ी लेहल, नाई लौकत। तनी बढ़िया जगह इलाज उलाज करावा, आँखी का सवाल बाय, नहीं त अखिया से नाई लौकी, अब ऐसे त आन्हर बन जाबू। जाए दा हमार बूढ़ा अम्मा, हमरे नाई लौकत बा, ठीक बा। यह कलयुग में देखत बाटू, दखिनहिया कैसे हमें चोरी लगावत बा। अब हमरे अगर लौकत रहत त तुरंत हमें चोरी लगावले होत। कहा माने हमरे लौकत नाई बा कि केथुआ के खेत बा, का फरल बा, हम कहाँ आयल बाटी, हमरे त कुछ नाई लौकत बा। का करी, एकदम दुनिया अन्हार अन्हार लौकत बा बगैर आँखी के। ए दखिनहिया, तनी देखो मोटकी भैंसिया खातिर सरपुतिया तोरी ले, आ नेनुआ तोरी ले, तरुइया देख बढ़िया बढ़िया तोरी ले, आ हाथ पकड़ के ले जाके मोटकी के घरे छोड़िया। बची त गइली हमार बहिनी लोगन, आ आसानी से कुल चीज मिल गइल। चला हमार बहिनी लोगन, कम से कम यहाँ लोगन तो पारखी त नाई पवनी हम कि नाटक करत हई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।